हेलो। अरे यार, कैसे जल्दी देखे, हमारा मूड खराब होता है ये सब करता है इतनी देर से। हाँ दादा। हम इनका समझा नहीं, बहिने मारब इनका। काहे का? का हमरे ऊपर कोनो भूत प्रेत है का? है, मैं बाल पिरात है कि नहीं? तोका तो भाई हम देखी था। चेला, जलाओ अगरबत्ती। देखा बाद में, पहले ही पता करा करा के है, के है, के नहीं, तुमते बार चाल लेवे लप्पा से। चल, बैठा रह शांति से। हाँ भाई, हम देखी था। हाँ, के मूड खराब हो गया। आ जाओ, आ जाओ, तुझको ये पहुँचा हुआ ओझा बुलाए, तू इसके ऊपर जल्दी से आ जा। टच ना करें, कह दे भाई। ले, खाई जा, खाई जा, खाई जा। कहू तू खाई गया? तुझे आना होगा। बैठा रहो आराम से। आ जा, आ जा। यार, इनका कह दे शांत रहे, मूड ना खराब करें पहले। बीमार हम ही, खवाब तोका आए लवांगी, का मतलब है? तू बैठा रहा चुप्पे बस, ज्यादा ना बोला। कैसे? तो हम घर देख ली तोका। तू बीमार रहा, पर जे पहले नीक हा उनका बाबा देखा थी, नहीं तो बीमारी तोका छोड़ के उनके ऊपर शांत रहो चेला, इन्हन का सफाई, का बोला थी ओका? सफाई देख जरूरत नहीं ना। फोन बंद कर। अरे ओझा के पास आए, इनका दिन दिखावे खातिर का चुड़ैलिया फिर पकड़ ले आए। काहे ना यार, बदनाम करता है फालतू है। चुप्पे बैठे रहो तो। चेला, खाई जा, खाई जा, खाई जा। यार, ई नहीं नीक लागत है, अभी बहुत गलत करता है तू। इनका देहा हमारे भाई रहे, अब उनका काहे देहा लवांग तू, उनका का भा है, बतावा तो। तय छोड़ के एकरे ऊपर ना आ जा, ओकरे ऊपर ना आ जा। हमका बता देते हैं। देखो बाबा तेल दे यार। ये तो ना माने। लाओ, का का लाया? रख जल्दी। कोहड़ो जौन मंगाए रहे, ला रहे, हाँ? हाँ, हाँ, लाई। कोनो करे रहे जब। लाई, लाई। कोहड़ा, नींबू। सब लाई बाबा। लाए, हाँ, लाओ। तुझे आना होगा चुड़ैल बहुत खतरनाक किया है। धंधा ऐसन जाए ना। कुछ कहना तो नहीं है। बाबा के चुनिया काट दी पहले। नहीं, चुनी ना काट। रख, रख। बाबा हंसत ही है। अरे खुल के आओ, खुल के आओ, तोहरा इंतजार है। आओ, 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 आओ। ले, यही अंगूर पे बुलाऊ, यही लवांग पे बुलाऊ, यही कपूर पे बुलाऊ, यही नींबू पे बुलाऊ। तोका आवे के है, जल्दी आ जा। हाँ। बाबा हंसत ही है। खुल के आ जा, तो चुप रहो। हाँ, खुल के आ जा रे, आ जा, आ जा, आ जा। हंसत ही है। भाई, रोए दिक्कत जी। चेला काट, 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 काट। पहले नींबू काटी, पहले ही। जौन मन कहे सब काट। अबे तो यहू काटे के है। बाबा। बीमारी खून मांगत है, ये तरह न जाए। खून मांगत है। अच्छा, जल्दी से खून मांगत है। खून लेत है। बाबा तो है मांगत है। अब का खून ले? मैं खून लेबे? हमार खून लेबे तै? बाबा, ये पागल होइ गए यार। बीच में लगाओ। का खून लेत है? हाँ, खून लेबे। गता हाँ। घोड़ा लाल होइ गवा। ले, यो खून हमार। ले। बहुत खतरनाक बीमारी है। हमार खून चाही? ले। बाबा, बाबा, बचा बाबा का। कुछ ना कह पाए वो। बीच में न बोल, नहीं तो हमरो जान जा सकत, तोहरो जान जा सकत है। ठीक है बाबा। यहाँ से केहू न केहू के जान जाए जरूर। ठीक, गलती है। बीच में बोले के कोशिश न करे। चेला आटे हमारे, ओका हाथ न लगाए। बाबा, नींबू चढ़ा दिया। हम बाबा अंगूर ला रहे, भाई के सही करावे कि बाबा खाए खातिर ला रहे नींबू? बाबा पर खाए के जूठा रखा, वहीं तबे भागी। अच्छा। कर खून पी जाब। बाबा पेल दीस। वाह। पागल हो गया वो, बचा रहा बस। ते हमको पहचान ले। देखिए, ऐसे बाबा खेला थी। बाबा, होश में आवा। हाँ, मजा आई गए। अब तू जा, अब तोका जाए के परे। चेला, माचिस लाओ, लाओ। अपन दम न छोड़त जाया। ये भाई बाबा। अपने जगह अस्थाई है। फिर हंसे लग बाबा। वाह। बाबा। बस, बहुत होइ गा। अब न बर्दाश्त करब तनिको हम। अगर अब बर्दाश्त न होए अब हमसे, अब तोका जाए परे। जहाँ से आए बाटे तै, जल्दी जल्दी जा। बाबा। अब हमसे टिकात नहीं जा। ए बाबा, बाबा, कई दिशा में का भेजे का है, कई दिशा में भेजे का? चारों दिशा फैला दे, एको दिशा बाकी न रहे। अब जल्दी से। इतना टुकड़ा करा भी कहीं ना, ये का पहचान है ना। ये अब जल्दी आए न पावे हियाँ। ये हमरा महतारिया, अब दहिना सिनवा दिहलो जाऊ बालकवा, और रनिया गढ़ावा पर। बाबा, सही तो हो जाई। अबहीं देखा, ई चिल्लाए, हमका काटा जिन। जानता ही 20 रुपये किलो मिला भाई। 20 रुपये किलो मिला। अरे ता भाई, जान बच जाए, वो बहुत बड़ी बात यह है। देखा था बाबा का हम अपने रिक्शे पे लेके देखा था, बाबा देखा था, बाबा पूरा खेल के बहा देहन। मुट्ठी बंद कर। तगड़ा बा। बहुत तगड़ी बीमारी है। बाबा, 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 बाबा। बस शांत रहो, शांत रहो। अब वो जाए सोचत यह है, निकले वाली है। ले जाया, एक संझा कहीं काट के सब्जी बने के खवा जा, दोबारा पकड़े ना एक। अच्छा, अच्छा। हाँ। ले, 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 जल्दी पकड़, पकड़, पकड़। 10 रुपये बचा तो भाई। ठीक है। तुझे जाना होगा, जल्दी से जा, तू चली जा। ए, तू जा, जल्दी से जा, जल्दी तू जा, जल्दी तू जा, ये सब ले जा अपने साथ। रुक, सही हो गया। गए, गए। रुक बच्चा। गए। बाबा, सही हो गया। गए। चल, तू मालिक, जल्दी लेकर ठीक कर सब। अब दोबारा ना आवे चाहिए करे, बिल्कुल ना आवे। अरे, बैठो ना, बैठो ना, बैठो ना। अरे, बैठो ना 10 मिनट, बैठो, बैठो। बैठ, बैठ, बैठ। एक फेंका ना, एक सब्जी बना खवाया का। बताओ भैया, ये सब का आवाज देता है? अरे, तो बहाएगा। झापड़ में बैठ। बहाए, बहाए में का खा, फेंक ना, खा, खा। खा ले, खा ले। सही हुई गयो यार। है सब। तो बैठे रहो आराम से। सुन। हाँ बाबा। एक आध दिन फुर्सत में आई जाए। हाँ, हाँ। एक तबीज बना दे। ठीक है बाबा। हाँ, एका जहाँ जात है, सभे एका पकड़ लेत ही। बाबा, वहीं बनाई देते हैं ना, जौन लोन ले खुद बताई देते, बनाई देता वहीं। 5051 लागे, ले यहाँ। ले बाबा। पूरा चांदी गढ़े के परे, हमहू टाइम लागा ले था। ले, ले बाबा, ले। बहुत टाइम लागा था भाई, ना बना पाए। अब काहे देता पैसा वैसा? ठीक तो वही का दिक्कत? तो चुप रहो, ठीक है, बैठे रहो। ठीक है, अब जल्दी ना आए, लेकिन तबीज बनावे के परे, और जौन दक्षिणा लाया है, जितना पैसा लागा था, सब हमका जल्दी जल्दी चेला के हमरे हाथ दिया। हम अपने हाथ में नहीं ली। अच्छा, अच्छा, ठीक है बाबा, ठीक है। अरे यार, एक पैसा तो पैसा नहीं लगाई तो ना। शांत रहो, बैठे रहो। हमरे खियाँ सही होइगा तो ढोंगी दिखाता है। फ्री में होत है सब काम। ये सब ढोंगी यही, न जान तो जान ले। हाँ, सही होइगा, ढोंगी बतावता। नहीं, हग मारता है कपड़ा में। कब? कल या आज सुबह आ गया। हाँ, अब तो ना हगी बाबा। अब ना हगी। चलो ठीक है। सही हो गया। ले, ले सका सब्जी बनवाई का संझा की। ले जा, ले जा। तो खावा दे। हाँ, खाए के सब्जी। हाँ, सब्जी एक बनाया। ठीक बाबा। तनको बहाया ना, पूरा खाई जाए। सीधा पढ़ लिया। यार, वह बात करत है, का भा, का हमको कुछ भा का? जा दे, सही हो गया। सब नहीं मालूम, जानता कि नहीं? हाँ, सही हो गया ना, ना मन में चला। कल कितना पैसा खर्चा, खत्म है, खर्चा हो गया 6 महीने से। रखे रहा एक जा, 1 किलो बढ़िया ताजा ताजा मुर्गा कटवाई के और एक क्वार्टर दारू। हाँ, बब्बर शेर। दूध ले ले हा। एक ठे अपनों का, एक ठे हमका, जल्दी ले आवा। मुर्गा के टांग डरवा रे बाबा, हैं? हाँ, हाँ। पंजा जरूर डलवा ले हा, भून के खावा जाए।